मरि कटि जाओ, धसि जाओ, लेकिन घरे लौट के नाहीं जाओ। मरि जात हन माता के लोटू। जाए रहा ये बकल्ले। आज जाते मर जाबे, छुट्टी होइ जाए जिंदगी से। ई भौजी काहे के रोवत की आवत हिन बड़ी? का दिक्कत नहीं बा? चली रच के पूछी। अकेले बनोए खाई, 10 दिना बनइया ना, उंघाई झर जाए कुल। का भो भौजी, काहे के अइसन बहुत रोई रहो हो? हमार त करेजा फाटी रहो हो। अब तोसे का बताई निरहू, जे हमार दुखड़ा सुनो, वही के करेजा फाटि जाओ। तब भौजी का भो, बतावा त। अब का बताओ निरहू, वही हुआ घरे में हमरे बहुत तेज झगड़ा। और का बताओ, पिंकिया के पापा हमके ही डांटो बहुत। देखा भौजी, ई बात बहुत गलत हौ, बहुत गलत हौ। गलती दूसर केउ करो और डांट तू खाओ। अरे अब का बताओ भैया, हमार बुढ़वा कहो कि खाने ही हम बढ़िया नाहीं बनाओ। अब तू बताओ भैया कैसे बनाओ? मन तो ऐसन करो ना, एको दिन जहर डाल के बनाई दो, सब सोए के सोए रहो। जब आँख खुलो ना तो सबके सब यमपुरी में पहुँचा रहो। देखा भौजी, सही हम कहो, तोहार दुख ना हमसे रच के नाहीं देखा जाओ। आ तोहरे घरे हम आई के रच के बैठे उठो, चाय रच के पियो, तोहार बुढ़वा कहो, "का बैठा है भैया के मचिया टूट जाए हमार, जा अपने घरे।" बहुत जल्दी वो ऊपर जइहें। देखा भौजी, ऐसे जाए के नाई मरो, ऐसे जाए के नाई मरो, मरो में बड़ा कष्ट रहो। अब तू ही न बतावा निरहू, तो हम जाई कहाँ? ई तो बतिया ठीक कहा तो जाबू कहाँ? ए निरहू, अगर चलता तो लई चला हमें नैहरे हमरे छोड़ देता। ए भौजी, छोड़े में तो कौनो दिक्कत नाई ना, छोड़े में तो हम अब्बे चली छोड़ दे, लेकिन तोहार बुढ़वा हमें के बहु गरियाए, बहु गरियाए, आ दिनों रात ही बगले न बा गरियाए। देखा निरहू, हम कहा थे तू चला, कौनो न दिक्कत होए, का गरियाइया, का चिल्लैया, अब की बार हमार दिमाग खराब होए ना तो हम तूर देबे। कहिया तू हमरे घरे के मालिक बा, के तब मेहरारू के लिया जात है। देखा निरहू, हमार मन बा, हम चाहे जहाँ जाई, चाहे जहाँ रही, अउ बुढ़वा नपोर चरखवा से का मतलब बा हमसे? देखा, लेकिन फिर भी भौजी, वो गरियइहाँ हमें, हम वो घरे डांट खाई जाब, सब कहिया कि जा, घर है छोड़े। का बताई तोसे निरहू, बज्जर के हमार करेजा हो, जवन इहाँ पड़ी हो, नहीं दूसर के हो, तो एक सेकंड में ना रहो, भाग जाओ। ओहो, पुछिया झार। ए भौजी, जाई दो, झगड़ा पोपोई रहो, मन के मनाई लो, अब इही रहो, कहाँ जाओ भौजी? देखा निरहू, अब हमार घुटा त दम, 1 मिनट हम इहाँ नाई रह सके। बतावा ला राम कोप, राम कोप, सवेरे संझा तक नदी रही था, इन्हीं सबका लगा था जैसे हम बैठी रही था। कहे भौजी, बनवारी बहुत अच्छा आदमी लगत है, लेकिन फिर भी ऐसन कैसन है? उनकर अच्छाई न खाली देख के मरई बिद बा, और केथौ बिद नाइन भैया। हम जात रहे मरई, जना तू रस्ते में मिल गया, गुस्सा कम होई गया, बतियाई नहीं। अरे वैसे तो हम तैयार ही है, लेकिन सोचा थे कि अब तोहार बुढ़ऊ का कही। का निरहू तू हमरे बुढ़ऊ के लेके टेंशन आत है? अरे उनके तो का बताई, उनकर तो हम मुड़वा बिना उतारे छोड़ब ना। ए भौजी, लेकिन हम भूल गए कहा बरे, हमरे साइकिलिया के चैनिया ना टूट गई बा। चला हम पैसा दे बजरिया में बनवाए दी है, और वहीं से बैठाए चला हमें छोड़ दिया। पता नहीं बैठाए के खींच पाइब कि नहीं। ए भौजी, हम तोके बताए भूल गए रे, पंचरौ बाटे साइकिलिया हमार। चला नई ले ले, लेकिन आज हमें नैहरे लिया चला। हे भगवान, तू कहिया हमार दुश्मनी निकालत है? अगर भौजी कैरियरे बैठिन त आगे के चक्का उठ जाए, उल्लो हो जाए साइकिल। का सोचत है तू? कहत रे भौजी, आने दिन चल तू, अब हमार मुड़वा बहुत पिराए लगा बा। का करबा, ना तेल रखबा ना फुलेल रखबा, वैसे ही झोटला छितराए रहबा। लड़कियन की नाई बार रखे है बित्ता बित्ता भरे के। अब त लड़कियों नाई रखतिन, जंगर चोर होई गई हैं, झारे बान्हे के मारे कटवाई देथिन, नन्हा नन्हा कराई लेथिन। और तू रखे आ फीता बान्हे बित। अरे अरे मोरी माई, अरे मोरी माई। भौजी, हमार सही में बहुत तेज पेट पिरात है, ऐसा लगत जैसे अब खड़ा ना रह पाई। हम जाते घरे। जात है घरे ठीक बा, लेकिन लल्लुआ हरे मिले तो भेज दिया, कह दिया हम भौजी बुलाए हैं, दखिनहा भौजी, जाए के मिल ले। और ना कहा, अगर ना कहा तो चलतिया रास्ता में कबो भेटाबा ना तो सौ सौ गारी देब। नहीं भौजी, हम ना भुला पाई, हम कही देबे, हम जाते। हे ऊपर वाले, तोहार लाख शुक्र बा कि बच गए, न जीव न जहान, भारी सामान। रिस अब कम कइ लेत है आपन, लेकिन नैहरे जाए के रहब। मर गया हन, कौनो दिखाता ही नहीं हन। वैसे भौजी के दुआर खाचे बिन पहुँचा रही हैं। ना तो बंटिये दिखात बा, ना लल्लुए दिखात बा दूर दूर का तो। मरे में कवन बड़ाई बाटे, लौट चली घरे अपने। झगड़ा झंझट एक ना एक दिन शांति होइ जाए। मर गए, हमें खोजे नाहीं आएन। ए, सोचत रहन जाए, मरी मराई जाए, पीछा छूट जाए। छोड़वाइत हम तोहे पीछा, घबरा जिन, आवत है। छाती पे ही मूंग दलब हम। भैया रे, तोसे हाथ जोड़ के निवेदन बा हमार, हमरे चैनल पे अगर नया आया तो चैनल के हमरे सब्सक्राइब कर दिया, ललका बटन नीचे दिया हुआ और बेल आइकन दबाई दिया और कमेंट कर दिया और लाइक वीडियो करब बिल्कुल जिन भूला। नाहीं पैसा लागत भैया सब्सक्राइब करे में, कह दिया। देखा था भैया, इतना लेट होइ गया, हमरे घरे से तो खोजे ना आई हमें। घरे जाए के बाद उनकर सबके नींद चैन कुल छीन लेब हम।